कब से तो लइके बैठी हई, तै जब अइबे तब ना हम तोका देब कि पीछे पीछे लइके घूमी, कहाँ गए हमार बिटियवा, कहाँ गए हमार बिटियवा। ई तै का देत है? साड़ी है और का है? देखात ना बा तोका? इहे सड़िया तै देबे अपने बिटिया के बिदैया में? इहे 200-250 के लुगरी पोछना यस, अइसने सड़िया पहिरी थे का हम? ई लुगरिया हम नाय लेब माई, तोसे बताए देत हई। तनी देख तो हम कैसन पहिरे हई, और तै मोका का देत है? तै कैसन महतारी है, तोरे तनको लाजो नाय आवत अपने बिटिया के अइसन लुगरिया देवे में? अरे बिट्टी, तनी बतिया समझा कर। जेतना नात बात किहाँ से मेहरारू लोग आए रही, सबके ना हमें सड़िया देवे के पड़ा है। ओए लोग के देवे के बाद अब जौन बा तोका देत हई। मतलब सबके देवे के बाद जौन बचा तो अपने बिटिया के देत है। बढ़िया बढ़िया सबके उ लइके चली गई, और इहे बिछन बेरावन ते हमें देत है। बिट्टी, इज्जत के बात है, पहिले नात बात के देवे के होत है, तै तो अपने घर के है। घर के मनई है, एकरे माने तै बिछन बेरावन जौन हमें दे देबे, हम ले लेब। सहिए सब केहू कहा जाथिन, घर के मुर्गी दाल बराबर। नाही, नाही, ई सड़िया हम नाही लेब। अपने भाई के बियाहे के एक महीना पहिले से हम आए हई, आके इतना करवाए धरवाए, कमवा करत करत हम चुचुक के छोहारा होइ गए। अब बदले में हमें का मिलत बा? सस्तौआ 200-250 के लुगरी, गटका एक ठो सड़ियो नहीं जुटत बा बिटिया के देवे के लिए। तै केतनी ललचहिन है रे बिट्टी, ओतना तोका देबो किए, तबो एक ठो सड़िया के लिए मुँह फुलाए है। का केतना तै मोका दे दिए? काहे, सोने के नथुनिया नाय बनवाए के तोका हम दिए है? सोने के नथुनिया में 150 रुपयवा हमरो लाग बा, तो तै कैसे अपन नमवा करत है तै बनवाए दिए है? अरे, 150 रुपयवा में सोने के नथुनिया मिल जाई, बाकी के पैसा तो हमरे लाग है। तै काहे अइसन करत है बिट्टी, हमरे समझ में नाही आवत बा। देखबे किए है बियाह शादी में केतना रुपया खर्चा होइ गए। जहिया से बियाहवा बीता तहिया से देखत है बिट्टी तोर नौटंकी। घर में एक ठो नई पतोह आए बा, अब्बे ई कुल बतिया सुनी तो काव कही? अपने इज्जतिया के बहुत खियाल बा, हमरे इज्जतिया के नाई खियाल बा। ससुररिया में हमरहू तो इज्जत बा। का मुँह लइके जाइब अपने ससुररिया? अब्बे जाते भरन सास जेठान पूछिए, गए रहू अपने भाई के बियाह के एक महीना पहिले, काव पायू, काव देखाइब उहाँ? इहे 200-250 के लुगरी, और तोका कुछ नाय दिए हई? बियाहवा में जौन 7000 के लहंगवा लइ दिए रहे, ओका नाय बतइबे? बियाहवा के बाद जौन तोका हम नथुनिया बनवाए दिए, ओका नाय बतइबे? खाली इहे लुगरिये तोका देखात बा, और तोका केतना काव देई बिट्टी? का आपन खेत बारी बेच देई? अरे दू दू ठो हमरे पतोह हैं, वहू लोग के तो हमें देखे के पड़ी कि खाली अपने बिटिया के कुल उठा उठा के दे देब। तब का करे के एक महीना पहिले बिटिया के बुलाए लिए रहे हैं? गरजिया निकल गए तै कुल भुलाए गए। जाए दे, हमें कुछ नहीं चाहिए, हम ऐसे ही चली जाइब अपने ससुररिया, तोका कुछ नहीं देवे के होई। अरे ले ले बिट्टी, ऐसा ना कर, तनी अपने माई के मजबूरी समझ। कह दिए ना हमें नहीं चाहिए, ले जाके अपने पतोहिया के दे दे, उहे पहिरी। कैसन बिटिया है रे तैं? तैं अपने माई के मजबूरी नाहीं समझते। तैं देखबे किए बियाह शादी में केतना रुपया पैसा खर्चा होइ गए, तबो तैं अपने जिद पे अड़ी है। बियाहवा में तैं का केतना पाए है, ओका नाहीं बतइबे? जेतना पाए नाहीं, ओसे ज्यादा हमार खर्चा होइ गए, तबो तैं बतिया समझत नाहीं है। जाए दे, जब तोरे लगे पैसा कौड़ी कुछ नाहीं बा, त तोका हम्मे कुछ नाहीं देवे के होई। बस खाली तैं भौजी से कहि दे कि आपन झुमकवा हम्मे दे दे, और हमें कुछ नाहीं चाही। उहे लइके हम चली जाइब अपने ससुररिया, और तोका कुछ नाहीं देवे के होई। तैं पगलाए गए है का रे बिट्टी? नई नवेली दुलहिन से कही कि तू आपन झुमकवा हमरे बिटिया के दे देओ। पहिले के जमाना नाहीं रह गए कि ननद जौन मांगी भौजाई उठा के दे देई। अबहिन के पतोहिए चालाक होइ गए हैं। तैं अगर टाइट रहबे तोर पतोहिया हमें काहे नाहीं देई? तोर तो खुदे मना ना बा ओसे मांगे के। तैं अगर ओसे कहबे तू काहे नाहीं देई हमें आपन झुमकवा? अरे तनी रुक, ओसे कहा दे कि जाके छीन लेई ओकरे हथवा से। दुलहिन, ए दुलहिन। आवत हई अम्मा, आवत हई। आवत बा। तैं कुछ नाहीं कहबे बिट्टी ओका, जौन कहिब हम कहिब। ले आए तो गए, अब बोल। का कहत है अम्मा? अब कैसे हम तुहे कही, अबहिन नई नई दुलहिन हयू। काहे, बतिया का होइ गए? देखत है उ दुलहिन, बिटिया हमार रिसियाए गए बा। काहे रिसियान है दीदी? ऊ तोहार झुमकवा मांगत बा। जनबे करत हू, बियाह शादी में तनी रुपया पैसा ढेर खर्चा होइ गए, नाही तो ओका हम नया बनवाए के दे देते। पैसा कौड़ी बाय ना नया लेवे के, तनी तू आपन झुमकवा दे देबू। ले, इहे एतना बतिया के लिए दीदी रिसिया गईन। अरे तुहे पहिलवे बतावे के चाहत रहा। रुको, अब्बे हम आपन झुमकवा लेके आवत हई। देखे माई, जब ते बोलबे नाय करबे तो कहाँ से हमें आपन झुमकवा देई? तोका बहुत अच्छा लागत बा, नई नवेली दुलहिन से ओकर झुमकवा मांगब। ना ना भाई, लेब नाही। ई ले अम्मा, दे दो दीदी के। अरे मोरी माई रे, हमार छोटकी भौजाई तो कितनी अच्छी है। जौन तोका आपन झुमकवा उठा के देत बा, यही से अच्छी है ना? हले पकड़, ई झुमकवा जब हम पहिरी माई, हमरे ऊपरा कितना अच्छा लागी। अरे कै दिन नकली सकली पहिर के काम चलाई, लेकिन तनको तू चिंता ना कियो छोटकी भौजी, हमार भैया कमा कमा के तोहरे लिए दूसर झुमका बनवाए देइहैं। कौनो बात ना है दीदी, हमरे लगे दूसर झुमका बा, तोरे भैया के दूसर ना बनवावे क होई। औरो झुमकवा रखे है का? तू जाओ ना छोटकी दुलहिन यहाँ से, जाके आपन काम वाम करो। इतने से पेटवा तोर नाय भरत बा, और चाही तोका? जौन दे दिए बस चुप मार के लेके जा यहाँ से। और ओकरे लगा काव बा, काव नाय बा, उतना तोका जाने के जरूरत नाही बा। उ तो बाद में हम जानी जाए कि ओकरे लगा और काव बा, काव नाय बा। इतना किए है तो ले नहीं गई ना अम्मा। ई सड़िया दे देत है अपने सास का। अरे सबका कुछ ना कुछ चाही। ननद के आपन झुमकवा दे दिए और सास के दे देत है साड़ी। नई नवेली दुलहिन है, सबे के कुछ ना कुछ देवे के होई। का जब केहू मुँह खोल के देवे के कही तबे देवे के चाही, अपने से ना देवे के चाही। कहाँ गई अम्मा? ए अम्मा। ई कुल का पाई फैला के रखे है दुलहिन? अरे ई कुल हटाओ जल्दी यहाँ से, कहीं हमार बिटिया देख लेई ना तो लागी यहू में से मांगे। मांगिहे तो दे देब उठाए के, वो हमें का है? अरे एक्के तो हमरे ननद हईन, कौनो दुई चार ननद हईन नाही कि सबके देवे के पड़ी। तू जानती ना अबहिन हमरे बिटिया के, एक नंबर के ललचहिन है। ई ले पहिले सड़िया पकड़ो, ललचहिन हईन कि का हईन बाद में देखा जाई। का करे के हमें तू सड़िया देत हयू? अम्मा गोड़ धराई साड़ी है, माई हमें दिए रही कि अपने सास के एक ठो गोड़ धराई साड़ी दे दियो। वही दिनवा देवे के मौकवे ना मिला, ऐसा सब नात बात आज छेके रही है। ननद के लिए झुमका निकालत रहे तो हमरे याद आ गए, अरे हम तो सास के गोड़ धराई साड़ी देबे नहीं किए, यही मारे तुहे अबहिन हम देत हई। अरे दुलहिन, ई सड़िया हमें नहियो देवे से चलते, बल्कि यह सड़िया तू उठा के अपने जेठनिया के दे देव, काहे कि वही के साथे तुहे मिलजुल के रहे के बा। हमें नहियो देवे से चली। बिटियावा के हमरे तो झुमकवा देवे किहू, का करे के हमें सड़िया देत हऊ? अम्मा जौन ननद के हक रहा तौन ननद के दिए, जौन तोहार हक है तौन तुहे देत हई, जौन जेठानी के हक है तौन उन्हें देब। ये देखो, सबके लिए कुछ ना कुछ लेके आए है। वही दिनवा देवे के मौकवे नाय मिला, नाही तो वही दिन सबके दे दिए होइत। ई सड़िया तू धइ लो, ई तोहार हक है। देखो छोटकी दुलहिन, एक बात और तुमसे हम कहत हई, अगर हमार बिटिया और कुछ मांगी तो ओका कुछ नाय देबू। जौन देवे के रहा तौन तो ओका तू दे चुकी है। हम तो सोचे झुमकवा देवे के लिए तू मना कर देबू, लेकिन तू अपने उठा के लाके ओका दे दियो। अम्मा, वैसन झुमका हमें बहुत मिल जाई, लेकिन हमरे बिटिया से ना कह दियो। भले हमार बिटिया है तो से का भय, ई कुल हमें एकदम ना अच्छा लगता है। इतना कुल दिए लिए के बादो अपने भौजाई से झुमकवा ले लीस। हमरे देवरे के बियाह कैसो अच्छे अच्छे निपट गए, और हमें का चाही? कम से कम घर में और एक जनी तो आए गइन बनवे खियावे वाली। इतना दिन बहुत सबके बनाए खियाए दिए, और केतना बनाइब खियाइब? अब छोटकी आए के बा तनी हमहू आराम पाइब। कैसो अम्मा ओका जल्दी से चूल्हिया छुआए देतिन, तो हम दोनों देवरानी जेठानी मिलके खनवा बनौते। हम चाउर बीन देते तो उ भतवा बनाए देते, हम लेवार के अदहनवा चढ़ाए देई तो उ दलिया बनाए देते, हम तरकरिया छील काट के धोए देई तो उ बनाए देते, उ कपड़वा धोए धाए देते तो हम जाके फैलाए आइत। अरे ऐसे ही ना देवरानी जेठानी के मिल बांट के कमवा करे चाही। मतलब जौने कमवा में मेहनत ना लागे उहे कमवा तू करबू। इतना दिन बिना मेहनत किए सबके बनाए खियाए, और कितना दिन करीब? जाए दे, तू समझो जौन तोहार देवरानी आहिन उ समझे, कौन कही हमें यहाँ रहई के बा। कहा थई बड़की भौजी, जात हई हम अपने ससुरारी, लाव हम्मे बिदैया उदैया देबू? अबहिने तोहार माई बताइन है, अम्मा से तो बिदैया लेबे किहू है। अपने छोटकी भौजियो से झुमकवा लिहू, अबहिन हमसे लेवे के बकिए बा। आय तो देबू नाही, एक महीना पहिले से आए है, एक महीना पहिले से आए है, कौन कहीं हमरे लिए आए है? का सबसे अलग अलग बिदैया लेबू? तू तो बहुते ललचइन है बहिनी। ज्वाइंट फैमिली है हम लोग के, कौनो अलग अलग केहू नाय बा। जौन चली है सबसे अलग अलग बिदैया लेवे। तुमसे अच्छी तो हमार छोटकिए भौजी है, एक दाई झुमकवा देवे कहे तुरंते निकाल के दे दीन। बहिनी, हम तोहार छोटकी भौजी नाही हई, जौन उन्हें तू बहलाए फुसलाए के उनसे झुमकवा मांग लिहू। ऊ तो बेचारी अबहिन नई नवेली दुलहिन है, ओका का पता तोहरे बारे में। जौने दिन वो जान जाई ना कि तू केतनी बड़ी ललचहिन हयू, तौने दिन से देखबू ना उहो तुमसे बाँव कसे लागी। अबहिन लूट लो जेतना तुहे ओसे लूटे के बा। तू ही ओका सिखैबू लागत बा। तनी छोटकी भौजी से दूरे रहियो, नाहीं तुहो तोहरे जैसन होइ जाई। लाओ हम्मे हमार बिदैया दे दो, हम जाई अपने ससुरे। हर बार आई थे बिदैया देत ही, तो अब की काहे न बिदैया देबू? हर बार तोहरे भाई के बियाहवा नाहीं न रहत रहा है, एही से उठा के दे देत रहे है। अब की तो तू अगवे लई चुकी हो, तो काव चली अलगे से बिदाई देवे। अरे काहे झगड़वा करत है दीदी? ये देखो ना तोहार जौन जेठानी बैठी है, उनसे बिदाई मांगत है तो हमार बिदैया देते ना है। तू आपन झुमकवा देबे किहू, उनके माई 7000 के लहंगा देबे किहिन, नथुनी अलगे बनवाए के दिहिन, और का चाही? अब चली अलगे से हमहू एन्हे बिदैया देवे। ओतना हम इहाँ लुटावे खातिर नाय बैठी हई। तू चलो तो दीदी, हम तुहे देत हई बिदैया। अरे पगलाए गए का रे छोटकी, झुमकवा तो देवे की है, और का देवे चली है? तो का करी, तू बिदैया देते ना है, तो जाई हम ही दे देई। तू चलो तो दीदी, बकसवा हम खोले हई, जौन तुहे लेवे के बा वही में से ले लो। देखी, तुमसे अच्छी हमार छोटकिए भौजी हैं, उनका बहुत बड़ा दिल बा, तोहरी नाई उ कंजूस ना हैं। दे दे, दे दे, कुल उठाए के दे दे, पीछे तोरे समझ में आई। अबहिन तू इनके बारे में जनती नाही, हम जानित है। अरे ई ननद ना है, लुटेरी है, लुटेरी। उन्हें कहा दो छोटकी भौजी, ई आग लगावत हैं। सोचत हैं अपना नाय देइहें तो केहू के नाय देवे देइहें। आओ चलो यहाँ से, इनसे तनी दूरे रहियो। जाओ ना, बाद में समझ में आई। अबहिन समझावत है, तोरे समझ में ना आवत बा। अउते आवत ही हमार जेठानी बन गई। का जाई इन्हें हम